गोरिया देले गजोधर के धोखा, गोरिया देले गजोधर के धोखा। यार बोलावे बतावे ला सोखा, यार बोलावे बतावे ला सोखा, नून चटावे के मिल गइल मौका, नून चटावे के मिल गइल मौका। गोरिया बोलावे गजोधर के धोखा। यार बोलावे बतावे ला सोखा, यार बोलावे बतावे ले सोखा, नून चटावे के मिल गइल मौका, गोरिया हो बतावे सोखा। अरे गजब होइ गया बड़के पप्पा। हाँ, ई का सुनत है? गजब होइ गया कि गजब कई डाले, हाँ? अरे बड़के पप्पा, गजब होइ गया, गाना उना के मारा गोली। का भा बे? हाँफत है, पहले हाँफ ले या बोले ले, तई संतुष्टे बताओ का भवा? अरे बड़के पप्पा, गजब होइ गया, मम्मी के उठाए ले गेन। ऐं, का कहत हवे? हाँ? ई सुने से पहले तई मर काहे नहीं गए ससुर के नाती? गुंडई बदमाशी शब्द के उत्पत्ति हम लोगन करे, हाँ? चार जिला के पुलिस आ डाकू बदमाश गुंडा हमरे लोग के नाम से थर थर कांपत हिन। हमरे लोग के घर के औरतन उठा ले गेन। यह देश में केकर आपन जान प्यारी नहीं है बे? नाम बता साले के भाई, तुरंत हम उड़ाई देई। अरे बड़के पापा, पुलिस उठाए ले गए, पुलिस, पुलिस। ई का है बे? दखिनहिया कौनो में खेते में से मटर वटर चोराए से का? हाँ? बड़के पप्पा, थाने पर चला, तब पता चली ना। चल तनी देखी त। ए चूतिया, नहीं त हाँफत बाटे। अब वहीं देखे, पहुँचते मान थनवा हिल जाई। चल देखी का मैटर है, कौन है, नवा पुलिस वाला है का जौन बनवारी के नाहीं जानत? बनवारी के नाम सुनते मान घरे लई यहीं थार से छोड़ी, समझे? साहब नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते, तुम कौन? साहब हम बनवारी हैं, इनकर जेठ हैं। ए साहेब, ई जेका आप पकड़ लिया यहन, ई बैठी बाटिन, ई हमार मेहरारू अहिन, बहुत सीधी साधी अहिन। अच्छा, तो ये तुम हमको बताओगे ये कितनी सीधी साधी हैं, हाँ? मैं भी शादीशुदा हूँ, हमको पता है कि औरतें कितनी सीधी होती हैं, समझे? बेवकूफ किसी और को बनाना, हम पुलिस वाले हैं। साहेब, इतना हमका बताई देतेन, इनका काहे बिना पकड़ के ले आए हैं, कौन जुर्म है इनकर? हाँ, अब आए हो मुद्दे की बात पे। ये आदमी ठीक बोला अभी तक। हाँ, तो ध्यान से सुनो, हमको एक महाकुंभ मेले में सीसीटीवी फुटेज मिला हुआ है, उसमें ये नजर आ रही हैं। अरे साहब, सीसीटीवी फुटेज के कैमरा में नजर आए हुई? हाँ, हाँ, वही। तो हमें कैमरा में नजर आवे में कौन जुर्म है? तुम्हारा ये सवाल ठीक है, लेकिन ये सुनो, ये महिला उस मेले में एक पुरुष की जेब काटते हुए दिख रही है लाल साड़ी में। लेकिन साहेब, ई त मेलवई नहीं गई रहिन। कल्लू के पापा, हम झूठ नहीं बोलत हई, सच्ची सच्ची बतावत हई। हम मेला देखे गई रहे हैं, हम सोचा कि तोहका बताई देबे तो तू जाए ना देबा हमका, लेकिन हम चोरी नहीं करे हैं। या देखा, हम कान पकड़त हई। अच्छा, तब तो तोहरे लिए जेलिए ठीक बा, पड़ी रही। तू चोरी करे हो या ना करे हो, लेकिन घरे से चोराए के गई रहू मेला देखई। हमसे बिना बताए गई रहू मेला देखई, सबसे बड़ा अपराध है, पड़ी रहा। कोई चोर ये नहीं कहता कि मैंने चोरी की है, कोई हत्यारा ये नहीं कहता है कि मैंने हत्या की है, कोई डाकू ये नहीं कहता है कि मैंने डाका डाला है। कोई चोर, डाकू, हत्यारा ये नहीं कहेगा, मैंने हत्या की है, मैंने डाका डाला है, मैंने चोरी की है। असल में इंस्पेक्टर साहब, आपके कौनो गलतफहमी होइ गई बा। हम लोग बहुत सीधा साधा एक किसान परिवार रही, खेती बाड़ी करी थी, उही में जौन मिला था, उही जौन जुअर जुहार था, खाइत पीत ही, गुजर बसर करी थी बस। साहेब, हम आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हई, विनती करत हई कि पुरान से पुरान फाइल उलट पुलट के देख लें, कंप्यूटर के हार्ड डिस्क निकाल के देख लें, कहूँ हमार लोगन के कऊ एफआईआर शिकायत न मिली। ऐसा भी हो सकता है कि तुम लोगों को दबंगई गुंडई की वजह से किसी ने डर के मारे कोई एफआईआर शिकायत ना की हो। का साहेब, काहे जबरदस्ती करते हैं? आपके हम लोग दबंग अपराधी लागे थी का साहेब? आपके देख के ऐसा नहीं लगत बा कि हम लोग भुखमरी के बहुत बड़ा ब्रांड एम्बेसडर होई? का रे कलुआ के माई, तोका चोरी मेला जाए कौन जरूरत रहन? हमका बोले हो तो साथे चली। झिनकू के बप्पा, हम जात नाही रहे हैं, हम जानत रहे हैं कि अगर तू जान पउबा ना तो हमार जियब मुश्किल कई देबा। उ तो ललका जीव खाए रही नी, तब चली गए हैं। तू उनकर दांत धरबू? उनकर मर्द तो सऊदिया कमात है। गलती होइ गई है कल्लू के पापा। अब भोगा। चैन स्नैचिंग का एक गिरोह बहुत ही सक्रिय है मेले में, उसी गिरोह की एक सदस्य ये भी है। साहेब, हाथ जोड़ के आपसे विनती करत ही, ई हमार मेहरारू अहिन, ये कौनो काम के नाही करतीन। साहेब, लाल लाल साड़ी केहू और पहिरे रहे होए, उहे कांड करे होए, हाँ? चलो मान लेते हैं कि ये वो नहीं है, लेकिन क्या सबूत है कि ये तुम्हारी मेहरारू है? हमको तो ऐसा प्रतीत होता है कि तुम लोग किराए पे आए हो इसे छुड़वाने के लिए। साहेब, अगर अइसन बात है तो हम बियाहे का फोटो दिखाई देत ही। चलो मान लिया कि ये तुम्हारी दुल्हन है, कोई प्रूफ एविडेंस दिखा दो, फिर तुम जा सकते हो। हाँ हाँ साहेब, प्रूफ बहुत बा। हले हमरे बियाहे के फोटो देख लो। ई देखा साहेब, ई है बियाहे का फोटो। अरे, इसमें ये कहाँ नजर आ रही है? ए साहब, ई है, घूंघट काढ़े बा। अबे तू ये बता, मेरे माथे पे बेवकूफ लिखा है, मेरे माथे पे चूतिया लिखा है? साहब, कौनो बात नहीं, दूसर फोटो देखावत ही। ये देखें, एहमा ई साफ साफ देखात बा। तो यार, तुम हमारा भेजा मत खराब करो, नहीं तो मैं तुम्हारा इनकाउंटर कर दूंगा, समझे कि नहीं? अरे साहब, ई है। फोटो में ये औरत दिख ही नहीं रही है, झूठ बोल रहे हो। साहेब, हमरे गांव देश में अइसहिन फोटो खिंचावा जात है। शादी बियाह में दुलहिन बहनइन मेहरारू सब शर्मात हिन, यही के मारा घूंघट काढ़ के फोटो खिंचावत हिन। अरे यार, इतना भी गंवार नहीं होना चाहिए। ऐसा फोटो साफ साफ खिंचवाना चाहिए कि जिसमें साफ साफ तुम दोनों दिख रहे हो। अब साहेब, गलती तो होइ गई, बतावा अब का किहन जाए? चलो एक काम करो, तुम लोग मैरिज सर्टिफिकेट दिखा दो। साहेब, मैरिज सर्टिफिकेट ई का होत है? अरे यार, एकदम तुम बौराहे हो का, अनपढ़ है? ई का होत है साहेब? अरे भैया, ई एक चीज होत है, विवाह प्रमाण पत्र। लेकिन साहेब, ई तो शहर में चलत है, गांव देश में सब चलबे नहीं करता है। अब एसे बढ़ के कौन प्रूफ दिखाई साहेब? 2003 में तो हमार बियाह भवा रहन। लगता है तुम भी बहुत बड़े धोखेबाज हो। साहेब, सीधे सीधे हम बात करी थी, खाली हम 1000 दे सकी थी बस। इससे ज्यादा हमारे पास हिम्मत औकात नहीं बा। ये तो काफी समझदार लग रहा है। ठीक है, जो कह रहे हो वही कर दो, तुम समझदार लगते हो। लेकिन आगे से ध्यान रखना, हाँ? शादी में एक ऐसा फोटो जरूर लेना जिसमें पति पत्नी दोनों का चेहरा साफ साफ दिख रहा हो, घूंघट नहीं होना चाहिए। अरे साहेब, दूधे के जरी बिलार मठवो फूक फूक के पियत है। साहेब, हम जान गए हैं कि बियाहे के सजा का होत है, इतना मगजमारी होत है। अब हम दोबारा ऐसा गलती ना करब। सुखवा सुन बे, चल चली जल्दी हियां से, दुइ जने का भाई काटे के बा। क्यों बे, क्या बोला तू? साहेब, एन कुछ गलत नहीं कहेन ही। अबहीं 10 दिना भवा है, बिजली विभाग में नौकरी लगी ही संविदा में। जेके जेके बिजली बिल बाकी बाटे है ना, वही के काट देती नी कनेक्शन। दुई जन के कनेक्शन काटे के होई कहूँ, वही कहत है नी। अच्छा अच्छा, हमको तो ऐसा लगा कि ये किसी की हत्या करने जा रहा है। पूरी बात बताया करो यार, हम कंफ्यूजन में रहते हैं। अरे आप नाहीं जनतन साहेब, इनकर आदत बहुत खराब है। जब इनकर बियाह होत रहा तबे एक बहुत बड़ी गड़बड़ होइ गवा। क्या हुआ था, विस्तार से बताओ। साहेब, इनकर नया नया उमर रहन, बम्बई में ऑटो चलावत रहन। अब फेरा पे जैसे बैठेन, ये कहत हन मेहरारू के, "और खसक जा, अब एक ठू और आई।" तब का साहेब, बहुत बड़ा लफड़ा होइ गया, मार के इनका देहिया भूसा कइ देतेन। ऊ तो जना हम मौके पहुँच गए, पूरी बात बतावा है, मामला शांत भवा है। हाँ साहेब, सही कहे, इनकर आदत बहुत खराब बा। एक दाईं का भा, दीपावली के पहले धनतेरस पे ये अपने दुल्हनिया के लेके चला गए ससुरारी। अपने बूढ़ा से कहा, कहत हैं, "हर जगह एक्सचेंज ऑफर चलत बा, हमहू के एक्सचेंज कइके दूसर दे दे।" मार के हमरे घरवा वाले इनका भूसा बनाई देते, लेकिन हमहिन साहेब समझाए बुझाए तब जाए के मामला शांत भवा है। हाँ साहेब, इनकर आदत खराब है और कुछ नहीं। अब साहेब, 2 साल पहले के बात सुना, हम लड़े प्रधानी। साहेब, भले हम 1280 वोट पे हार गए, लेकिन सुना, हारते वही हैं जो रेस में भाग लेते हैं। अरे तो बनवारी भैया, साफ साफ बोला ना कि चार वोट पाए रहे। साहेब, इनके घरवा में पूरा आठ वोट बा, लेकिन ये चार वोट पाए रहन। अरे यार सुखे, इतना ब्यौरा मत बताओ हमरे बारे में, साहेब के पास इतना टाइम नहीं बा। साहेब, जब दूसरे गांव के मौजा में गवा गवा प्रचार करे, तो यही कहा गवा कि विकास किए हैं, विकास करेंगे, और प्रधानी लड़े हैं, आगे भी लड़ेंगे और विकास करेंगे। घर के जो कच्चा छूट गया है, सब पक्का बनवाएंगे, हम आपको कॉलोनी दिलवाएंगे। गउँवा वाले कहाँ, काहे भैया, सब कुछ हियाँ, सब सुविधा बा, बस एक शमशान घाट बा, आबादी ढेर बा, और शमशान घाट बा बहुत 15 किलोमीटर दूर। ये का कहा था, हमारा प्रधानी आवे दे, हम हर घर में शमशान बनवाए देब। उहे बतिया है साहेब, आदत खराब बा इनकर और कुछ नहीं। हे जान ले साहेब, इनकर हमार, हमरे लोग के बप्पा हरन के पहचान बहुत बड़ी बाटे, पूरा गांव लोग जानत है, नहीं तो इनकर तो मार के हड्डी गुड्डी भूसा बनाई देतेन। साहेब, जान बची लाखों पायो, भागा गा 90-200 की स्पीड में। मजे के बात ई रहा, सुखवा वहीं गिर गवा मेड़े पे अटक के, दुई दतवा टूट गया एकर। हाँ, हाँ। ए, खीस मत बघारो, समझे कि नहीं? वैसे हमारा खून खौल रहा है तुम लोगों के ऊपर। अरे साहेब, पुलिस स्टेशन पे हमला होई गवा बा। जवानो, मोर्चा संभालो। साहेब, सब पहिले में भाग गए। अरे हजरे, बढ़िया चीज मिल गया। कलुआ दीपावलिया मांगत रहा ना पटाखा छोड़ावे बदे। यह ले चला, अब दिवाली आए, 5-6 महीना बदले काम चालू हो जाए। अरे, तूने पुलिस वाले का बंदूक चोरी कर लिया? रुक जाओ, मैं तुम्हें अभी बताता हूँ। अरे ए साहेब, पहले हमले से निपटा। आपका तो पता ही बा, इनकर आदत खराब बा। ए निरहू, हम कहत ही हमला में निकल ले, 1000 बच जाई। हवलदार, ये सब कहाँ गए? साहेब, आपके एक बार बताए कि 10 बार कि हम हवलदार नहीं, कांस्टेबल ही। अरे रुक जाओ यार, अब की बार हम तुमको कांस्टेबल बना ही देंगे। अरे साहेब, हम हवलदार नहीं, कांस्टेबल ही, कितनी बार बनाइए आप? साहेब, अबे तक वही का आदत खराब रहा, आपो का आदत खराब बा।